माई, ए माई, माई रे, देख हम आइ गएन। कहाँ है माई? का बेटउआ? अरे हमार बेटउआ, हमार पुतवा, अरे हमार करेजवा, हमार हिरवा आइ गए दादा। अरे हमार पूत, बताओ कैसे बाटे हमार राजा बेटउआ? अम्मा, पा लागी। और अम्मा, कैसे बाटियो? ठीक बाटियो? जेर खाल वाल ठीक बाटे अम्मा? तबे ठीक रहत है? हाँ बाबू हमार, हमार हिरवा, हमार तबियतवा ठीक बाटे बाबू। तू तो बाबू वैसे चला आयो है, फोनवा नाई किहो हमार बाबू, नहीं तोहार बप्पा चला जाते स्टेशनवा पर से तुहैं ले आउते। कौनो दिक्कत उक्कत तो नाई बा पुतवा हमार, हमार करेजवा, हमार हिरवा? हम बहुत खुश बाटी, हमार राजा बेटउआ आइ गए। अरे हमार पूत तू आओ, आओ, खड़ा ना रहा हमार बच्चा, आओ, आओ खटिया बैठ के बतुआवा जाए हमार परान। अरे हमार पूत, हमार अँखिया तरस गए रहा बच्चा हमार। हम काव बताई, बहुत तंग होइ गए रहन, बहुत परेशान होइ गए रहन। 3-4 साल होइ गए हमार बच्चा, हमार बच्चा शहर में चला गइन रहे कमाए पेटवा खंती। हमार पुतवा आइ गए, हमार जियरा भरि गए। हाँ, हमार जियरा भरि गए दादा। ठीक बाटे अम्मा, और कौनो दिक्कत नाई भय रस्ता में हम्मे आवे के, हम बहुत आराम से आइ गएन अम्मा। और अब यहीं रहब अम्मा, अब टेंशन वेंशन ना लियो। और हमहू ये सोचत रहन कि अम्मा बप्पा हमार बहुत परेशान रहत हैं, हम अकेले बाहरे कमाइत बाटे, हमार अम्मा बप्पा घरे परेशान रहत हैं अकेले, और अच्छा नहीं लागत रहे अम्मा, यह कुछ सोच विचार के तो कहेन चली घर ही, छुट्टी ले आहने अम्मा, अब नाई जाबे। ठीक बाटे हमार हिरवा, हमहू तो चाहित बाटे कि हमार पूत हमरे आँखी के नजरे रहे। ले कई दिन के छुट्टी मिला बाटे बच्चा? मिला बाटे 2 महीना के? हाँ पूत, कहिया के छुट्टी मिला बाटे? 2 महीना मिला बा बाबू? नाही अम्मा, देखो तुमसे तो हम झूठ नाई बोल पाई, कौनो चीज छिपाए नाई पाई, जौन रहा तौन सही सही देखो रियल बताई दीत है। अम्मा हो, हम वह कंपनी से निकार उठा बाटी, और अब वह कंपनी में अब हम काम नाई करबे। अब दोबारा कहो कि हम चला जाई तो हम जाब नाई अम्मा। अब हम यहीं रहबे, खेती बाड़ी मेहनत मजूरी करबे, लेकिन हम यहीं रहबे। अब नाई जाबे बम्बई अम्मा कमाए। ई का दादा? अरे बाप रे बाप, हम ई का सुनित बाटे, हमार बेटवा कंपनिया में से निकार उठा। अरे बाप रे बाप, ई काहे पूत? काहे पुतवा, काहे हमार हिरवा तू कंपनिया में से निकार उठा? कौनो गलती वलती होइ गया रहा बच्चा? कौनो बेजाय वेजाय कइ दिया रहो? अरे हमार पूत, कौनो दिक्कत होइ गया रहा तुहैं? काहे निकार दिहिस सेठवा बच्चा? काहे निकार दिहिस तुहैं? इतना दिन से तू करत रहो, अय्या बच्चा, इतना मानत रहा सेठवा, तब तुहैं काहे निकार दिहिस है? अब हम अपने अम्मा के काव बताई कि हमरे भौजी से प्यार होइ गए बाटे। हम काव बताई, उन्हीं के प्यार में हम एकदम पागल बाटी, काम धाम छोड़ के हम चलायन। अब बताओ, प्यार में कुछ दूसर बिलगात बाटे, काम धाम बिलगात है? अब इतना मोहाइत बाटे हम अपने जाने मन के, लेकिन कैसे हम अपने अम्मा के बताई? अब कौनो न कौनो बहाना मारे के परी, नहीं अम्मा हमरे होइ जाई टेंशन, कहूँ बीपी ऊपी हाई होइ जाई, तब बहुत दिक्कत बढ़ी जाई, बहुत दिक्कत बढ़ी जाई। जौन कमा उमा के लाए बाटी भौजी खत्ती अपने, तब अम्मा के दवाई में लगवावे के परी, तब कौनो बहाना मारी, कौनो बहाना मारी। नाही अम्मा, और मर्डर होइ गया रहा, मर्डर। और वही के नाते, मर्डर होए के नाता, तो हमरा उनका नाम आई जात वहाँ, यही के नाता सेठवा पहिले कही थी कि तोहरे निकर जाओ, यही लागे निकर जाओ घरे, और जब तक हम फोन करब नहीं, तब तक तू आयो ना। तो अम्मा हो, अब का करे, जाबे करब, यही खेती बाड़ी करबे, और यही कमाब खाब, तोहरे उनका सेवा सत्कार करबे, और लड़कनो बच्चन देखब, मेहररुअन के देखब, और यही के नाते अम्मा अब नाई जाबे वहाँ। अब बहुत मन कचाई के बाटे, जू कचाई के बाटे काम करत करत। और ऐसन कौनो बात नाई बाटे अम्मा, कौनो ऐसन बात नाई बाटे, ठीक बा अम्मा, टेंशन ना लियो। अरे हमार बच्चा, थोड़ा देर के लिए हमार जैसे परनवा अब्बे निकर जाई बच्चा, बीपिया हाई होइ जात। अरे भैया, ऐसन जियरा हमार उलरे लाग रहा कि का बताई। अच्छा ठीक बाटे, गोहराई छोटकी के, गोहराई बच्चा, पानी वानी ले आवे, हमार बच्चा आइल बाटे, पियासा उआसा होइहैं, गोहराई बाटे। ए छोटकी, छोटकी रे, देख बाबू आइल बाटे, तनी पानी ले गिलास तो, ले आ पनिया जल्दी से, फ्रिजिया में रखल बाटे ठंडा ठंडा पानी हमरे बाबू खत्ती लाए। हम्मे नाई विश्वास रहा कि हमार करेजा आई जइहैं, हमार देवरवा आई जइहैं। हम इतना मोहात रहन, सही बात बाटे। अब ये हमसे सच्चा प्यार करत बाटे, हमार इनका प्यार बहुत आगे जाए। हे भगवान, हमरे इनके प्यार में केहू रोड़ा ना बने। इतना हम इन्हें मोहात रहन, हमार परान, हमार जान आई गए बाटी नहीं। अब रोज रोज का मिलब यहाँ वहाँ बतुआब चोरी चुप्पे के से छुट्टी होई गए। अब वही जाबे गन्ना वन्ना के मेड़ी वेड़ी पे। अब दोनों जने आपन दिल खोल के जितना बतुआए क होई उतना बतुआबे। अरे हमारे राजा, जल्दी से अपने माई लगा सौते, चलो जल्दी से बतुआवा जा। तुम्हें देखत देखत जियरा ऐसे तरस गए रहा देखइ खातिर, नाई देख पाए रहन, केतना दिन होइ गए रहा, 2-3 साल होइ गए रहा। इनके बाबू में कौन बाटे, इनके बाबू तो एकदम ऊ होइ गए बाटे। हाँ, बहुत मन कहत रहा, बहुत मन कहत रहा, तकतउ नाई है, तनी भर के इनके चेहरवा देख लेई, एक दाईं हमारे इनके नजरिया से नजरिया मिल जात तो बहुत नीक रहत। कहूँ बैठी हुई, अब लइके ताकते हुई बिनरियन घटनिया पर लगाए। चली यहाँ से, चली। हे, ई बैगवा लइके आए बाटिन, बैगवा लाओ लिहे जाई अपने रूमवा में धइ लियाई। जौन चीजिया ला होई तब पहिले खनियाई लेबे। लइके जाई यहाँ से, लइके जाई, नाई आइ जाई कलूटी, कलूटी आइ जाई तो देख लियाई। कल्लू क बापा नमस्ते। और कल्लू क बापा, तू फोनवा नाई किहो कि हम आइत बाटे। अबही तू हमसे कहत रहो अगले महीना में छुट्टी मिली। इतना दिन से हम गोहरावत रहन हमारे कल्लू क बापा, तू आई गयो। तुहे हम बहुत मोहान रहन कल्लू क बापा। अरे हमारे कल्लू क बापा, बड़ा नीक किहो तू आई गयो। देखियो सासू अम्मा, देखियो सासू अम्मा, तू रोज कहत रहियो, कहिया अइहैं कल्लू बापा, कहिया अइहैं। अब देखो, देखो हमार परान आई गए बाटे हमरे कल्लू बापा। अब चिंता ना किहो सासू अम्मा, चिंता ना किहो। आ जाओ यहीं से अपन काम करो और नमस्ते उमस्ते जाए चूल्हा के भाड़ में, समझियो? जाओ चुपचाप अपन काम करो और ज्यादा हमार मूड़ ना चाटा करो। तुहा हमार मुनाई हो कि तुहा हम बताए का आई, फोन कई के आई, समझियो कि नहीं? बड़ी कल्लू क बप्पा, कल्लू क बप्पा करे आइल बाटू, दिमाग के भजिया बनाए बाटू। यहाँ अपने अम्मा से देखत ही बतुआइत है, आही कबाब में हड्डी बने, बड़ी भारी ऊ बनी ही, नवाब बनत ही ना। ई का होइगे कल्लू बप्पा, तुहे का होइगे? इतना दिन से हम अगोरत रहेन कि कहिया अइहैं, कहिया अइहैं। इहे 3 साल का नतीजा देत बाटे, न हमार हाल पूछो, न चाल पूछो, न लड़कन बच्चन का पूछो। कल्लू के बप्पा, तुहे का होइगे? तू इतना कैसे बदल गयो? इतना मोहाए वाला कैसे बदल गए? कैसे बदल गए? कैसे बदल गए दादा? इतना हम मोहात रहे, तुहे का होइगे कल्लू के बप्पा? हम नाई जानत रहेन कि तू बदल जाबो, हम नाई जानत रहेन। अरे हमरे कल्लू बप्पा, तुहे का होइगे? बोलते हो काहे नाई? हमसे कौनो गलती भय हो तो बताओ, अपने गलती के सुधार करी कल्लू बप्पा, लेकिन ऐसन हमें ना धोखा दियो कल्लू बप्पा। हमरे दो ठो लड़के बाटे, हम कहाँ जाबे? अगर कौनो बात हो तो बताओ कल्लू बप्पा, अबही समय है, संभर जाओ, कौनो ऐसन गलती ना करो कल्लू बप्पा कि बाद में तुम्हें पछताए के पड़े। चुपचाप हमरे लगा से चली जाओ, हमार कुछ नाई भइल बा, ठीक बाटे? हमार दिमाग यहाँ ना खावा करो, तुमसे हमार नाई मन कहत बातचीत करे के। चली आओ थी फालतू बात करे, कोई लाश हो, ना बात करे के तमीज, ना बोले के तमीज, ना खाए के तमीज, गंवार का जनी कहाँ के। ये दादा, ये दादा, ई का होइगे हमरे बेटउआ का? ई का होइगे दादा? हमरे पतोहिया का देखा, इतना बढ़िया से करत रही, खात रही, बिना मर्दे का 3 साल रहि गई, नैहरे के मुँह नाई देखिस। आ ई का होइगे दादा? ई का होइगे? ई अउते घरी में इन्हें का होइगे बपई? हम तो जानत रहे कि अइहें तो ये दोनों जने में फिर से बढ़िया से अच्छा से रिश्ता बना रही, लेकिन हो देखो, हो देखो दादा, ई तो हमरे पतोहिया के देखे जरत बाटे हमार बेटउआ। अब का होई दादा, अब का होई?